कहो रामलाल चाचा, आज जन्माष्टमिया तो देखे चलबो ना, चलबो कि नाई चलबो? हाँ, हाँ, चलब काहे नहीं बच्चा, चलब, हमहू देखे चलब। साल भर के बाद में जन्माष्टमी यक्के बार आवत है, तो काहे नहीं चलब देखे? जरूर चलब देखे, कम से कम कृष्ण भगवान के दर्शन तो कइ लियब हम। अच्छा ठीक है, चला जाई देखे, लेकिन एतना ऊंचे बान्हा है मटकवा, हम सोचित हन कि यह गौवा अंदरवा केकरे गाड़ी में भसोट है कि ओका फोरि पाई। एतना ऊंच कब्बो नाहीं रहत रहा, असो एतना ऊंच बंधा है कि देखहू मजा आई, आ जे फोरी उहू क मजा आई। सही कहत हो चंदन बाबू, अब की मटकवा ज्यादा ऊंचे बन्हान है का? तब तो देखे मजा आइ जाई, संझक जरूर चला जाई देखे। और यह गौवा के अंदरवा केहू के अंदर करेजा नाई है कि ओतना ऊंच मटका फोर पावे। ओतना ही में हालत खराब होइ जात रहा, पिछले दइया देखे नाई रहो, एकदम से निचवे बन्हान रहा, तब्बो नाई कौनो जल्दी फोर पावे चढ़ के। हाँ, हाँ, ई बतिया तो तहार सही है। पिछले दइया जब गवा ग रहा देखे, तब्बे देखे नाई रहो, कौनो जल्दी चढ़ के फोरी नाई पावे मटकवा। मटकवा फोरत फोरत 5 घंटा लग ग रहा, हम्मन के गोड़ पिराए लाग रहा वहीं खड़े खड़े देखत देखत। कहो, अब की जो नाई का फोर पाई मटकवा, तो हमरे गाँव में बहुत बेइज्जती होइ जाई। अइसन कब्बो नाई होत रहा, असो बहुते बेइज्जती होइ जाई। कवन जरूरी रहा एतने ऊपर बान्हे बिना? देखो अब की के फोरत बा। का तोहरे बच्चन के कहे के मतलब ई है कि गौवा अंदरवा कौनो मर्दवे नाई है? संझक आके देखियो, हमार बनवारी फोरिहैं मटकवा, आयो संझक तब देखियो। अरे बच्चा, उ तो संझवा होई तब पता चली, बनवारी फोरिहैं मटकवा कि दूसर केहू और फोरी मटकवा। दूसर के फोरी मटकवा? केकरे इतना हिम्मत है? यह गौवा अंदरवा एको मर्द है जे मटकवा फोर पाई हमरे बनवारी के बादे? तुहें कौनो पंडित कहा है का कि मटकवा बनवारिये फोरिहैं, और केहू के बस के बात नाई है? अब संझक आवा जाई, तब देखा जाई के फोरत है मटकवा। हाँ, हाँ, आयो देख लियो संझक, हमरे बनवारी के सिवा केहू नाई फोर पाई मटकवा, आयो संझक देख लियो। यही डब्बवा रख के अमहिन इहे गा हन, एतने देर में कवन सार आए उठाए लइ गए हमार डब्बवा। सारे यह गौवा में तो बड़ा चोर होइ गा है, बहुत चोरकट्ट होइ गा है यह गौवा में। अमही 10 मिनट होत है, यह हग के और यही डब्बवा रख के गा हन, एतने देर में आइके देखी था डब्बवे हमार गायब होइ गए, पता नहीं सार कौन उठाए लइ गए। अजी सुनत हो, सुनत हो कि नाई सुनत हो? का भय रे चुलबुलवा क माई, का भय, काहे ते हाफत है? और जानत है कि झाड़ा फिरे गा है, अब्बे अउते होइहैं, तब्बो ते यहाँ चली आए। कहूँ तोका हमरे ऊपर से विश्वास तो नाई हटि गा है, ते आहे देखे का कि हम झाड़ा फिरे आहन कि केहू दूसरे से मिले आहन? अरे नाही, नाही, हम तो तुहें एक ठो चीज आहन बतावे। अइसन कौन बात है कि घर नाई बताए पउते, तेरे सीधा डायरेक्ट यहाँ मैदानवा में आइ गए है? जानत हो, आज जन्माष्टमी हुए, वह जौन मटकवा बान्हा है, आज तुहें वह फोरे के है। हमरे इज्जत का सवाल है आज। मटकवा कैसे फोरे के है, कैसे नाई फोरे के है, ई तू जानो, हम नाई जानित। लेकिन आज मटकवा फूटे के चाही, चाहे जौने कीमत पे फूटे के चाही मटकवा। आज हमरे इज्जत का सवाल है। आज हम गौवा भर में कहि के आहन कि मटकवा हमार बनवारिये फोरिहैं आज, और दूसर केहू नाई फोर पाई। अच्छा, ई बात है, हम तो जनते नाई रहन कि तै गौवा में चैलेंज कइ के आहे। अइसन बात है तो चल, आज मटकवा बनवारिये फोरिहैं, समझे? जैसे तोर इज्जत वैसे हमार इज्जत। आज मटकवा तो हमहीं फोरब, तोर बनवरिये फोरिहैं आज मटकवा, एतना जान जाए। अरे झिनकुआ के पापा, थोड़ा कसर रह गया मटकवा फोरे के। हाँ, हाँ, आराम आराम से आओ। जत तोरी मेहरारू के, तै अपने इज्जत के नाते तै हम्मे चढ़ाई दिहे एतना ऊंच पे, अब्बे गिरी तो हमार हड्डी गोड्डी बची नाई। एक तो हम्मे एतना डर लागत है, एतना डर लागत है ये पर चढ़े के बाद में कि का बताई। नाहको का हम एकरे ऊपरा चढ़ेन, रसरिया के ऊपरा, केहू और चढ़ा हुअत तो अच्छा रहा हुअत। अब हम कैसे उतरी, कैसे उतरी हम? अरे झिनकुआ के पापा, उतरे ना, उतरे ना बगैर मटकवा फोरे। आज तुहईं मटकवा फोरे का है, हमरे इज्जत का सवाल है झिनकुआ के पापा। हाँ, हाँ, मटकवा जाइत है फोरे। आज तोरे इज्जत के सवाल ना होत तो हम ये पर चढ़ के मटका मटकी हम ई कुल नाई फोरित। अच्छा जाइत है फोरे। बोलो, बोलो, जय कन्हैया लाल की। जय कन्हैया लाल।